अरे अब पगला गया है का तू, हैं? का भा हो ड्राइवर? अरे यार, बंद होइ गई भाई। अरे यार भाई, कैसे गाड़ी रखे है, एकदम खचाड़ा है, तनी दूर आवत ना है, घुच्च से रुक जाती है। अरे यार भाई, हमरे गाड़ी खचाड़ा उचाड़ा जिन किहा, ठीक है ना, जाते ही आगे देखे का भाई। बतावा ले, बियाह करे के उमर में बर्तन माजत ही। ई नाहीं कि हमार बियाह कराई दें, हमरा मेहरारू आई जाए, हैं? बनाई के खवावे, बर्तन माजे, और हम आराम से जौना खटिया तोड़ी। लेकिन हमार ई दुख दर्द कहाँ समझिए बाबू हमरी? उनका तो बना बनावा खाना मिलता ही है, हैं? बतावा। का बात है, तो गड़बड़ात है, देखा यार। कुछ ना बाबू, ये बर्तनवा साफ कम होत रहन, त हम कहे निरमुआ और लाइक रखे के रहन है। साले लड़के वही नहीं ना, सब सुने हैं। का ना समझे कह के पा डूब गए। कुछ अरे, कहे था। साले भोगे है, निकोला है ये नहीं ना। बावन के फोटो दिखाए, का ना लड़का करिया है, का करी हमरे? अरे, तो हम कहते जौने से, मतलब हम बतलाई तो वही बियाहवा मा कराई दे। अरे, नाम ले ले, नहीं लठिया से मुंह में डाल दे तोरे। बाबू, लठिया मुंह में जाबे न करे हमरे। अब दिमाग ना खराब करे, एक काम करे। का? जो बर्तन माज ले, तो भैंसी पानी पियाई दे। और पानी पियाई के बाद चला जाए साले, नहीं तो भैंसी टाइम कोयर काट ले आया। हम जात हई गाँव में, खेलावन के तबीयत खराब है। अब यार बाबू, यह चीज हमका ना अच्छा लागत। हमका तढ़ाई देगा दुनिया काम यार, ओकरे बाद अपना निकल जावे गाँव घूमे। तब साले ना तो घरे में बात के करे रे, हम करी बुढ़ाई दे, हैं? हाँ, तो हम तो लड़का बच्चा है, तो आज तुहिन कर लेबे तो ना ठीक रहे। अरे सारे ज्यादा बोलबे ना, तो बता देता ये महिला लाठिन गिरे। अब हम जाते सब काम करे रहू, अगर काम ना भरे साले नहीं तो टोटी लाठी की बात करब। अच्छा, ठीक है, बतावा ले, इतना काम करे, उल्टा दाल लाठी दिखावत हन। जीव भी आ गया है काम करत करत। बाबू हमरे दो ठे भैंस का जियाइल है यहाँ, इनका चला कोयर पानी टाइम टाइम से दे। अब अपना भर ले रही है सुरती मुहे में, निकल जाई है गाँव पिचाल करे। और हम कतौ रिश्तेदारी कर रही तो आई जौना भैंस लगाई। अरे राम रे, साला मोटाई गया है, सब खेती नाश कर डावत है। ओका सारे जितना समझाए रही कि टाइम से ले आए, भाटम दवाई मार दे। बताओ, सतना सतना जोना भाटा है, सब किराए जात है, कहाँ बेची है, कहाँ मिले है माँ। ये साला का बताई, ये का खरे सुनत ना है। पाई जात गाँव को लौडेरी चाट थे, लग गाड़ी छुछुआत रहत है। आवे तो आज यही लाठी से बात करब उनसे हम। जयराम काका। जयराम भगत बेटवा, और का हाल बा? कहत ही? हाँ। अपने बेटौना कतौ बियाह उआह करबे कि नाय? का बताई यार बेटवा, जानता है, बियाहवा त करत लगता है, अगुए ना आवत है अबे। अगुए के बात छोड़ा, हमरे नजर में एक लड़की बहुत मस्त है। अरे भगत बेटवा, दिखाई देता कई दिन ससुरे के बियाह, देखत है, साला बहबिन हो गया है, एक गली वो गली खुशबुआत है। भाटम दवाई छिड़के का बेटवा, इतना इतना भाटा है, सब सारे किराए जात है। ई बिनत कहत है काका, ओकर बियाह कई दे, ना तो दिन के दिन बर्बाद हो जाता है, संगत गलत पकड़ ले बा। कहत ही फुटैया ला बटे देखाई। ना, दिखा बेटवा, तब अगर हो तो ठंडी में ठोंक बजाई। हाँ, काल भी मंगवा रहे फुटैया। देखा सही है। अरे बेटवा, लड़की तो एक नंबर यार, सुशील और संस्कारी लागत है। अरे जानी समझी लड़की है। हाँ, हाँ। चलो ठीक है, एकरे बाप से बात करे। तो ठीक है। हाँ, बियाह वा कैसे जानता है? हाँ, हम कहे तोरे अकेला लड़का है, बिना वो अकेला हेरतो रहे। हाँ। तो हम कहे जोड़ी भिड़ाए दी। नहीं, नहीं, ठीक है बेटवा। चला ठीक है, लेकिन तनिक उनका डांटे डपटे जा। काहे तो जौन बाटे नोय, अलगू, हाँ, हाँ। उनका संगत पकड़ लेबा, उनके मशीनी पे जात है, काज नहीं का करत हुआ। का बताई चारे, तनिको हमार का सुना करबे ना करत बेटवा, का बताई, ओसी सारे जो भी आई जाए, यही जान ले। चला ठीक है, आए तो उसी बतलाए ले, हाँ? हाँ, हाँ, ठीक है, को लड़की के बपस बात करे, बिहान चल के देख साख लेबो जाए। ठीक है, ठीक है। ठीक है बेटवा। चल अब। बतावा, ऐसा ऐसा के पेड़ है, बैगन किराई जाता है दवाई छिड़के बिना। गिर गई ओढ़नी गन्ना के खेत में, ए राजा सुन ला तोहरा के चुम्मा देत में, गिर गई ओढ़नी गन्ना के खेत में। बतावा ले राम कुमार, हमार भैंस तोहरे न पानी चोकड़त नहीं है इतनी देर। भाई ससुर अपना एक टाइम हुरेक ना पावे, तो गाँव गोहार कर देना, आज हम तो लिलाइन कर ना पाए। साला दिमाग खराब कर दे। ए बाबू! का बाबू? बाबू के मारा गोली। एक काम करा बाबू, बंदूकिया लावा, ठोक दी, छुट्टी न मिल जाए। ऊपर साले नहीं के हम कहाँ से इतना सुधरबे रे, ना सुधरबे, हाँ? का भवा? कहे नहीं के कहे रे भैंसिया कोरवे ना डाले था। हाँ बाबू, भुलाई गए हम तो। तू भुलाइन जात हो। अरे ससुर का, तू ये ओढ़नी कहाँ पाए थे? अरे बाबू, ई कुछ ना, बस ऐसना जात रहा, आवत रहा ना, वही गिरी रही, उठाए आए हैं। पहले तो ढूंढ बाबू, गिरी रही। अरे बाबू। हाँ? अरे सही के बता, काहे नहीं तो सब पता चलता है हमका, जान लिया। गाँव निकले तो सारे तोहरे ओढ़ान मिलत है। फलाने कहा लड़का ऐसा हो जाता है, फलाने कहा लड़का ऐसा हो जाता है। कहो ना कहत रहन सर, फलाने के लड़का इस तरह हो जाता। बोला बस आइए भाई, ये गिरा कचरी हो जाए सही। का कचरबू तू? हैं? काहे मारा था यार? मारा था, सारे नहीं तो सुधर जा, बता देते ही तोका। नहीं तो इसको बात ठिकाए ना। अरे राम जी, इस तो कहिया ही जवाब देती है, बूढ़ा ही ना। ऐसे कर, हाँ। तैयार हो के चल, लड़की देखे चल। लड़की? हाँ, हाँ। अब यार बाबू पगला, ये का, ये उम्र में बियाह करबे अच्छा रहे? चार आदमी का कहिए हमका। अरे नहीं के हम तोहरे ताई देखे के बात करते, अपने ताई नहीं। देखा बाबू, हम बियाह ना करब इस तरह, हम देसी प्यार करी तो बियाह करब। तो बात ये देसी प्यार तो साले नहीं के, तो चली जाओ। बियाह करबे कि ना करबे ते? ना करबे। काहे ना करबे? हम जैसी प्यार के तू इस करब का, तो ही ना, ना करब। ए, साले नहीं के इस ना मनबे। अगर ओसी बियाह करे, हाँ। ससुर के राजी तो के हमरे घर में रहाई ना आए बा। काहे ना रहाई, काहे बताओ ता? हमरो हिस्सा है, समझे कि ना? कौन हिस्सा है रे? कौन हिस्सा साले? अब मैं जमीन जायदाद तोहका हिस्सा देवे न होए, कौन हिस्सा रे? अरे तोहरे बात के कही रहे, अकेले तो ही आया तो सब हमरा है। अरे सारे, एक जौन तोहका दस ना बात है। कैसे न देबे? तो तैयार हो जा, देखा कहाँ माने चल, चल लड़की देखा। देखा, हमका फुसलावा ना बाबू, हम लड़किया ना लाग, समझता है कि ना? चलो नहीं तो लड़किया ना लागे, निकल जा। कैसे निकल जाई? जा, हम अपने घर में जा। साले नहीं के हमके घर में गए तो मार मार गोड़हरी तोड़ दे, तो है बता देते। बस अरे हियाँ से। भेजता हमका, भेजता, लेकिन देख ले, एक ना एक दिन आओ हम। अरे चली जा, बस बता देते। साले अपने मन के हो गया। रोज रोज गिरा रहा, हम रोज रोज चमकियाई। अब भाई आपन गिरौती रोज चरचराती। इना कि भाई सर तनिक लंबा न बानी। कहो काका कैसे चले? गोड़े चले बेटवा। अरे वो काम अभी जानता है गोड़े चले। काम बताओ कैसे चले? कुछ चाहिए का? सुरती उरती चुकी है का? अरे ना बेटवा, कहते हमरे बेटौना देखे है। तोहरे बेटौना का? हाँ। नाही काका भाई, हम ना देखे। का भा? घर ना है का? कुछ भा ना बेटवा, हम तनिक डांट बिगड़ दिन घरे छोड़ के भाग गए। अरे तो काका देखे होते जान थोड़े से लोग साथे गए होए कतौ सुरती उरती खाए, चिलम उलम पिए। आजकल वो चिलमियो पियता है, सुने कि नहीं? सुने सब बेटवा, पर देखान ना कतौ कुल हेर के आवत है। गा हो के यार अपने मौसिया ने? ना गए है, रिश्तेदारियों ना गा। तो का बताई काका, हम देखे ना है। चलो ठीक है। दोनों दिनों थोड़ा बताया, हम यही स्वयं तोरे बिना। ठीक है। हाँ, सुरती सुपारी दवाई वाई लाओ, खुद बताया। ठीक है बेटवा। चलो ठीक है। का भा हो ड्राइवर? अरे यार, बंद होई गे भाई। अरे यार भाई, कैसे गाड़ी रखे है, एकदम खचाड़ा है, तनी दूर आवत ना है, घुच्च से रुक जाती है। अरे यार भाई, हमरे गाड़ी खचाड़ा उचाड़ा जिन किहा, ठीक है ना, जात ही आगे देखे का भा है। जीव भी आइ गया है, जान ले। का तो गर्मी लागत हो, बेना हाँक देई? नाहीं, हमरे गर्मी ना लागत बा, मगर तू कैसे कैसे गाड़ी बुक करे बाटा, जौन 50 जगह खराब होत बिया। अरे बनावत है, शांत रहा। का होई गाड़ी है? का भा हो भाई? का भा का, हमका पता लागे यार, का भवा? हमका लागत है मेहरारू तोहार नसुधई बा, ठीक नहीं, बार बार हमार गाड़ी बंद बंद होइ जाती है। हे ड्राइवर अंकल, हमका नसुधई ना बोले, बता देत ही। अरे पगला, ये अंकल ना वहन तोहार देवर हैं। अच्छा, ई जौन हो, काहे हमका नसुधई बोलत बाटे? अरे तू हमका अंकल कहबू? तू अपने गाड़ी के ध्यान ना दे सकते हो? अरे यार, देखा भैया, तनी रिसिया कम यार, अब जानता है, अबे उतना समझत ना है ना। का उन्हें रिसियाई? अंकल कह दिए, हमार बियाहो ना चलत, बतावता। अरे बियाहवा यार हो यार, ओकरे बिना काहे तू डराता है यार? कहत ही कल्लू भैया। हाँ। भौजी कह दे, मुँह ना दिखाई देती यार। फिर हमार गड़ियो शर्मात हो, जैसे हम पगला ना का तू, हैं? लाया जो ना मुँह दिखाई तो हमरे मेहरारू मुँह देखे कोई दे, इस तरह देखे ना कोई दे, समझता है कि ना? छोटकऊ है, बड़कऊ ना है कि अरे चाहे मिठाई खवावे पड़े। चाहे छोटकऊ हुआ, चाहे बड़कऊ हुआ, ऐसी हमसे मतलब ना, ना, मेहरारू मुँह हमरे वही देखे पाए, जे मिठाई पाए, लाइके आए, मतलब वो भौजी ना करी। दिमाग ना खराब करे, बता देता। अब यार दोस्त हो, तुमका मर जाए थे। दोस्त है तो यार, तू घर तक पहुँचाए ना पावत है। 15 दाँव तोहार गाड़ी बंद होती है जब से बैठा है यार। हम देखिए, कहत ही, का? कितनी दूर अपन घर बा? बहुत ज्यादा दूर ना, ना, थोड़ी दूर है बस। दूसर गाड़ी बोला ना, इनके गाड़ी रहाई द्या। अरे हम कहत ही 50 गाड़ी हियाँ आ ना पाए, ई तो व्यवहार बुला ली है इसका। इंजन तो यार सही बा। अरे तो का इंजन हेराई गए का? कि कतौ गिर गया है? ऐसा यार बकचही करता है तू भगत भाई। अरे यार, इतनी कबाड़ गाड़ी नहीं, जो सोचा था गिर गए, हेरा गए। अरे कौनो पता ना है ना, आदमी हो देखा देथन चलती गाड़ी में इंजन खुल के गिर गया। हमको लगा था चलवा चक्कर में दिखाई देता। कहत ही ना। का? दूसर गाड़ी बुलाई ले ना, हम बहुत थक जाते खड़े खड़े। देखा भाई, हमार मूड ना खराब करा यार, तो ऐसे जाओ नाटक बियाह कइके आवत है, कुछ पैसा कौड़ी है ये नहीं। हेलो भैया हो। हाँ। हम तो कहते हैं डिब्बा ले लेते हैं, खीर लेते हैं 2 लीटर का। हाँ। जाते पेट्रोल लेते होते यार, तेलवा चुक गया। कहो, मतलब पगलाई गया का तू? मतलब ये हालत पे हम जाए यार, पेट्रोल टंकी यार, पेट्रोल लावा यार। अरे हम भौजी के लखे रहा, डरा दिन तू। अरे नहीं भैया, लखे उखे जिन रहा, पता चला हम गए पेट्रोल लावे, कहीं स्टार्ट हो गए, लेके फुर्र से भाग ले। का तू ऐसे ऐसे कर दिया? हमरे बहुत थकाई लागत बा, पियासो लागत बा, गर्मी लागत बा, इतना भारी कपड़ा पहिना दे बाटे। भाई, अगर न जाबे लावे कल्लू भैया, फिर जा पैदल भाई। अब हम जा पेट्रोल लाओ कि फिर स्टार्ट होए, तो फिर कै घंटा तू बैठबे? ओ, ये करबे यार, पैदल जाए क्या? कौनो बात नहीं ना यार, चला यार, जा पैदल, अपन प्यारा सामान हमार। भाई, हमका 1000 रुपया ना दे देबे तू, व्यवहार में बुलवाया, ऊपर से वो भौजी एकदम उन्हें दिखाई दे। ले, पकड़। चलो, आज ना भियान तो खोल के चलबे करबू, तब देख ले। पैदल। ए, यहो सब लटक पुटक का है। चला, चल। कैसे हम पैदल ना जा पाउब? अरे पगला गया, बहुत दूर ना बा, तू आवा बस, अगुआ अगुआ हम चलते ही आवा। नहीं, नहीं, दुल्हन को पैदल नहीं ऐसे। अरे महारानी, तनी गोड़ कइ चली आवा जल्दी जल्दी। एक काम कर, पहले हमार पर्सिया पकड़ा तो हम एक लहंगो पकड़ ली ना। अरे पगला गई बाटू का तू? यहाँ चली हम बैगियो ढोई, तो पर्सियो ढोई और लहंगा तू उठाओ। वो लहंगवा लावा हमार उठाए रही, चली चला। नहीं, लहंगवा ना उठा, पर्सिया ये टांग ले ऐसे, और हम लहंगवा ऐसे उठा लेते, चली चलते जल्दी जल्दी। मतलब अब उहे रह गया, हो गया, जान लो गुलामी शुरू। अब बियाह हो गया, गुलामी शुरू। अबे तक बहुत बाबू सोना करत रहू, सब हो गया बेकार। तू तो जानू जानू कहत रहे, कहत रहे तोका हम पैदल ना चले देब। देख ले, पहले न आवत है ससुराल अपने, वो पैदल है। अच्छा चला, बहुत दूर ना हो, वाह देखा का बस घर है, वाह देखा दिया ना। अरे, ऐसे ना देखा, मतलब, ये गौना क बाद है, तो तसल्ली दे बिना कहते हुआ देखाता है। हमें इतना तेज से गोड़ पिराला कि नहीं? अरे, चला भाई, गोड़वा मीज देब, टेंशन जिन लेव, समझती है कि नहीं? ठीक बा। तो जैसन सोचले रहनी, वैसन धनिया मोर बाड़े, साँवर न गोर बाड़े हो, थोड़े खरहर, थोड़े पातर, थोड़े मोट बाड़े। अरे पगला गया है का तू, हैं? हमरे अम्मी मना करत रहिन कि बिटिया गाँव में बियाह ना कराए आदमी से, ना तो देखे में नीक सूख बाटे, ना तो तोका रख पइहैं। अच्छा तू उठा। मेड़ गाड़ कुछ देखाए के चाही, गाँव में जौन ना जानती यहाँ मेड़ उड़ रहत है, अब तोका हम पकड़ के लियाइ के चली। तो कोनो सड़क ना बा पक्की हो कि लिया चला कि मेड़े मेड़े लिया चलत बाटे, कोनो रास्ता है? अरे ई रास्ता या, थोड़ी दूर घर आया और रहा है, चला अब पकड़ के हम लिया चलता ही। ये कहत का तू हमका कितनी दूर से पैदल लिया के आवत बाटे, अब हमका कोरा ले आओ। कोरा ना तो सब ले आ, बतावती है, उठा पाओ, पहले हमार चेचिस देखा यहाँ पे। तो हम पैदल तो ना चल पाओ अब, हम जाबे ना करब। अरे गजब होइ गई तो मेहररुआ हमार, हैं? कहती है जाबे न करब। अरे चलबू तू, चल लेबू। या चप्पलवा तोरी डाऊ, का बताई हम तोहका, अब पहुँचता ईमान खर्चा बढ़ाई दिहू गप्पा से। हाँ, हमरे गलती बना, क्यों कहा तालाब ओलाब के लिया आवा? अरे अब का बताई, एक काम करा, चला जल्दी घरा। हाँ, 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 हथवा में लाई, अब तोहार चप्पलवा हम ढोई। चला भैया। रुक जा, हमका लिया चला। चला। इतना बड़ा के घूंघट कढ़ा दे, बट हमका देखात उखात ना बा। अरे गाँव में बहुत आदमी यहाँ ताकई झांकई वाले, तनी घूंघटवा काढ़े रहा, कुछ जौन आ मुँह देखइया गिर जाए घरा, ना तो फिर दिक्कत होइ जाए, खर्चवा कहाँ से चले? मुँह देखाई में चक्कर में ना हमार गोड़ो टूट जाए। अरे गोड़ ना टूटे, आवा जैसे जैसे चल तैसे देखे रहा, बस आराम आराम चले रहा, समझती यहाँ कि नाही?